मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। तुमको एक भी पैसे की शर्म वरम आती है कि ना आती है? अरे का हुआ, का बात है? अरे गाना वाना गाने देगी कि ना गाने देगी? तुमको लाज शर्म एक भी पैसे का है कि ना है, पहले हमें ये बता दो। अरे तो हमें पहले बताओ का हुआ कि ऐसे ही भैंसों की तरह चिल्लाओगी? खुद तो मूत पी के सो जाते हो, तुमका तो पता ना चलता कि कुत्ता मुँह चाट रहा है कि ना चाट रहा, मच्छर काट रहे हैं कि ना काट रहे हैं। मैं तो मूत पी के आऊंगा बोल, तेरे पैसे का पी रहा हूँ कि तेरे बाप के पैसे का पी रहा हूँ? कुत्ता मेरा मुँह चाट रहा है तो चाटने दे, तेरा तो नहीं चाट रहा। और मच्छर हमें काट रहे हैं तो काटने दे, तुझे तो नहीं काट रहा है ना? हमें तो मच्छर काट रहे हैं, मोटे मोटे मच्छर काट रहे हैं, तभी तो तुमसे कह रही हूँ। आज तो मच्छरदानी खरीद के लेके आओ ताकि हमें मच्छर काट ना सके। हाँ, नहीं तो रात भर सो ना पाती हूँ। मैं तो तुमसे शादी करके पछता रही हूँ। हमारे बाप ने तो तुमसे शादी करवा दी और अपना चले गए और जिंदगी तो हमारी खराब हो गई। अगर हमें ये बात पहले पता रहती ना कि तू मूत पीता है तो तुझसे शादी ना करती। अब तू ज्यादा फुरमैनी ना लगा यहाँ पे। तेरे पैसे का पी रहा हूँ कि तेरे बाप के पैसे का पी रहा हूँ? चल निकल यहाँ से। देख, मेरे बाप के ऊपर ना जा, बता दे रही हूँ तुमको। नहीं तो का कर लेगी, बता हमें भी तो। मैं चली जाऊंगी अपने मायके। हाँ, बता दे रही हूँ, सच बता दे रही हूँ तुमको, सब कुछ छोड़ छाड़ के चली जाऊंगी। हाँ तो जाना है तो जा, चली जा, सुना काहे को रही है? हाँ हाँ, एक आध महीने में चली जाऊंगी, तब तक हमारा मच्छरदानी लेते आओ। तू मेरे सास की आज जितना लड़ना है लड़ ले, मच्छरदानी तो ना आएगी। जब देखो तब बेबात की बात बना के लड़ती रहती है। अरे काहे मेरी बात ना समझ रहे हो? अरे कुछ तो समझो, इतने बड़े बड़े मच्छर हो गए हैं, मक्खी की तरह मच्छर हो गए हैं हमारे घर में। तो मैं का करूं बताओ, मोटे मोटे मच्छर हो गए तो। जो मच्छरदानी ना लेके आ रहे हो ना, अगर हमें मलेरिया हो गया तो लेने के देने पड़ जाएंगे। तभी मैं कह रही हूँ कि मच्छरदानी लेके चले आओ। चल ठीक है, लेके चला आऊंगा, अब जाके अपना काम कर। और हाँ सुनिए एक बात और, अब गर्मी आने वाली है, इस बार गर्मी बहुत जोरों की पड़ेगी, तो कूलर भी लेते आना। अब देख ले, देख ले, जबान और लालच बहुत ही बढ़ती जा रही है तेरी। बोलने के लिए तो बोल दी कि कूलर चाहिए, लेकिन एक बार भी सोची कि पैसे कहाँ से आएंगे? मूत पीने के लिए तो पैसे कहाँ कहाँ से आ जाते हैं, का कूलर के लिए पैसे नहीं आएंगे? अरे गधड़िया, ओ गधड़िया, अरे कहाँ है रे, बाहर आ जा। अरे गधड़िया, अभी तू यहीं है, चल हमारे संग चल। अबे बे, तू जा भाई, अभी तू जा, मैं अभी नहा रहा। अरे भाभी जी को तो देखो, कैसे गुस्से में मुंह बनाए खड़ी हैं। अरे क्या हुआ भाभी जी, कैसे गुस्से में हो तुम? ले, और लिवा के जाएगा इनको अपने साथ में। अरे भाभी जी, गलती हो गई, गलती हो गई, अब ना लिवा के जाएंगे इनको अपने साथ दोबारा। नहीं, लिवा के जाएगा ना, ले और ले।